ए, बेचारी के हमें बहुत दया आवत देखे पे। देखत गया या, एक समय आ गया कि काने पहिरे, कि पहिरे ना बा। का जौन वहाँ अंदर मारे ने, गिर गया वो कनवा पे, उन बेटा पे। ईमानदारी करबे? बतावा। हम कहा थे, अगर ज्यादा उबियाई गया हो तो बदल ले मेहरारू। हाँ, बदल ले। का कहा? का बा? यह वीडियो भी काल्पनिक है, पिछले वाले की तरह यह भी इमेजिनेशन में देखिए। इसे कृपया करके दिल पे ना लीजिए, कहीं और लीजिए, और फिर भी ऑफेंड हो गए तो स्टार्ट से डिस्क्लेमर वापस देखिए। अब ठीक है, फोन आई है। सब फोन मोबाइल लेके दिक्कत आ रहा है। जब देखा तब फोन आवत है। कौनो काम ना, ना फोन से कर लिया। हेलो। हेलो दीदी। हाँ, का भा, भाभी? हाँ, भाभी बोलते हैं कि हमका मारत आ, गरियावत आ, का बात है, घर से भगावत आ हमका। के मारत गरियावत है भैया? हाँ, मैं भैया तोरे। यस तो कहा तही हमार यस जीव बिगाड़ गया है, का करी तोहरे सबके बीच में जान था, हमारा बच गया है, ई कुकुर छिनारा में। रोज तोहार सब करी झगड़ा की चाही, कबो खत्म होए नहीं। का करी, चाहे जब आइए पी के गरियाइए मरिए, तो कहीं भाग जा हमरे घरे से। कहाँ भाग जाए, कैसे बिगड़ गया है, भाग कहाँ जाई? आवा, इनका समझावा, हम का बात है। हियाँ दो नाते दू ठे लड़किया से जीव अजीरन होइ गया है, चना जाम था त खेते में चुर जाता है, पानी बूड़ा से जीव भी आई गया है, टाली से छुट्टी न मिलवैया, और ऊपर से तुहू सब जीव अजीरन करे रहत है, रोज रोज के कहा सबका नौटंकी डरामा, का करी, मेरे कुछ समझ में ना आवता है भाई मोरे, जानती है? हाँ। आज हमरे समय ना आया है, हम आज ना पाउबे। आ तोहरे जीजा के जौन आटे चलते ही बोलावे, कह दे जा जौन आओ नहीं आपे समझाए। अबे बोल डांट के आए रहन समझाए नीक बकार, इनके सबके समझी में ना आवत त का बताई। आपकी कबो ढंग से समझा दिए, हम रोज रोज नौटंकी देखब ना, हम पहले बता देते हैं। अरे तो हम कहा था ही वो रोज रोज के नौटंकी ना देखेंगे, फिर जान था ये कहिए कि रोज रोज जाई थी, नीक बेकार कही थी, और जौन एक आध दिन मार उर देंगे, हो जाएंगे ठीक है। माँ से तो सही है, रानी सुधर तो जाते कम से कम। अपने मन खोइया ये सब और कुछ नहीं। का जानी कब जिम्मेदारी समझी है आप पर। चला ठीक है, तोरे जीजा बोलावत ही हम, ठीक है, वही जाइए, हम जाए न पाओ। चलो ठीक है, रखी फिर। हाँ, रखा, वो जात है, वो जहाँ देख के आवे, फिर हम अउबे बाद में, जब समय लागे तब। ठीक है, रखा तई। हाँ, रखा, जात हाँ, परेशान जिन हो। जीव भी आ जात ही रोज रोज की चाही। बोला ये रोटी सेक ली नहीं, बोला दी। अजी जा, ये सब बिना गए खाऊ खोइए ना। बस ये बनाए खाए सुकून से ना मिल जाए, मजा लाने बनाए खाए या। अंश के पापा, ए अंश के पापा, तनी ये मुरावा ता। का हुआ, तुहीं चली जावा, देखत ना काम करते ही। ये काम बताए रही है। अरे का चिल्लात हा? रत के काम का करे लागत हा? तोहरे बहुत ज्यादा गर्मी लागे लागत। तनिक डोल जाए तो हेरे लागत है तुरंत। हेरे लागे, मने जरूरत पड़े हेरे ना। कैसा भाई चिल्लात जा बतावा? कहा तही? हाँ। जो ना हमरे नैहर से फोन आया है, तो वो सब फिर किचाही मचाए हैं। हम तो अघाई गया है इनके सबसे, जोन कहा साहब। बहुत साथ सरहद देख ले, लेकिन ये सरत नहीं। अब का करबे, जौन अब जेठ बड़ा है, नीक बेकार जब कहबे सुनबे ना, तो ये और अपने मन के धन हो जाइए। जा रहे से समझा उमझाई देता। तुहिन चली जा। आज हमरे समय ना ने, हमहू चली जाब, तुहू चला जाबे, तो ये सब बह बिलाई जाए। देखा था रोज पानी पानी, पाथरे पाथर, भगवान ठेले यहाँ। ये दुइनो जने कबो सुधरिए ना, बस सीधे बात ये हम जानते हैं इनके सबे का। अब लागत है हम कब कुछ दूसरा उपाय करे के पड़ी। जोन तहार मन कहे तोन करा, हम तोका कुछ न कहबे। अब जानत हा, सोझे मुँह कुत्ता चाटत, बहुत समझाइ लिहे हा। अब उनका सबका जौन आटे, अब लागत है छोड़े पड़े। हम तू जौन आटे उनका साथ देत ही, यही से वो सब जौन आटे अपने मन के भा हाँ। अगर हम जाब, तो नीके नीक बोलब, चाहे तोका नीक लागे, चाहे बेकार। जब नीक बोलबे तो हमें बेकार लागे। अरे, हम आज जौन मन कहे तौन बोलब। आपकी ये बोल के ऐसे आओ कि ये सबे ठंडाई नहीं है, सही हो जाइए। या चाहे हमसे बोलिए कबो, चाहे जिन बोलिए। अच्छा सुना, आरी बगल का मनई सुनिहे तो जौन बड़ी फदीहत होई। रोज रोज जाते ही ना देखत आरी बगल का मनई, बताओ क्या है? कही कि इनके दमदवा आए रहन है, सरवा सरहजिया के मार जानत हो बोलिस ही, तो ऐसे बोले ना बहरे के मनई जान ना पावे, घरेन में आपे समझाए देहा, नी बेकार डांट बोल देहा, फिर हम दो चार दिन बाद चलब तो हम समझाउब, का करी? हम जाते ही, हम जाते ही, आज सोझिया जइहीं दोनों जने। जा तू चला जा, हम चनो उनो पीट ली, जौन होया जौन ना रच के आराम से समझाए देहा, ज्यादा जिन। तू ही ढेर हमका जिन समझावा, ना इसे ये जाए तोका प्रवचन दे गया, तू ही चली आवा। एकदम हमका अड़होत रही है, जब देखा तब नौकर लागे, जब देखा तब हमरे गाड़ी में पेट्रोल लागे। चौथे दिन, दूसरे दिन जब देखा तब लड़े रही है। तो जौन अटका रच के तू हमरे नैहरे जौन नीक बेकार दुखे तकलीफे झगड़ा लड़ाई का तू समझा ना सकता जब केहू ना आए ना तो। तोहन चाहे जौन करावा, तोहरी मुँह देख के हम ये मुँह करते ही ना तो लात मार दी इनका सब के साथ रहा के, समझू कि नहीं? अच्छा जा, चला जा। ए, जा तो हम मुला जौना तनी आराम से समझाया। अब एक काम करा, तू ही चले जाबा, हम जाबे नहीं करब। अच्छा जा, ढेर के गुस्सा जिन जा, लेकिन ये एक दां कहे जाता है सहेज धीरज के आराम से बोल्या। आज ऐसी बात बोल देब ना, दोबारा हमका तोका जाए के ना पड़े झगड़ा विषय में। हाँ, आराम से बोल्या। आराम से बोलब। हाँ। चुप मार के तू चली जा, हमका जाए जा चुप मार के बस। जात ही। वो सोचत ही जैसे हियाँ तक चिल्लाता, अगर ऐसे हियाँ चिल्ला जाबे तो का होए? तो रोज रोज के पैसा हो गया, कौनो हमका चूतिया समझ लिया का है सबे? जा अच्छा, दिमाग ठंडा कइके जाया, रास्ता में केस हो केस नहीं, नीके नीके पहुँच जाए, अच्छा, बोले सब। अच्छा जा, तू हमका कुछ ना होए। अबे हमार मुलाकात है, एक काम करब, आपे बोरिया बिस्तर उठाओ और निकल जा अपने नैहरे। ना जा, बियाह के आई, ठीक है? कोनो भगा के ना लाया हमका। तब हमसे जुबान लड़ाउबे, ना लड़ाउबे, ना हट जा, लड़ाउबे। कई दिन मार ना, ना। का बा सुरजा, काहे पगलान हा तू ना? ठीक है, तू देखा था कहीं जुबान लड़ावत यहाँ। पहले सुन ले हमार बात। हाँ। अब तू सूरज हो जा होश में, तू हद पार कर दिया का जान लग। कि का हम आई यहाँ। जीजा कौन हद पार कर दिनो, नहीं समझाओ जो समझावत हा। का समझे, कह दे दारू पी के ना आवा करे, ये रोज की चढ़ी करे रहा। तू बताओ पहले दारू छोड़ के नहीं आए? जीजा हम दारू ना छोड़ब, मेहरारू छोड़ दे चले। कौन सा हम आई है? नीक लाइन पकड़े है तू? जीजा तू हमरे ऊपर कबो हाथ ना उठा रहे, हाथ उठावत हा तू। साले तू मजबूर कर दे रहा हमका। तू पहले जैसे रहा ना, बहुत ठीक है। पी के आई है, तब गरी आई है, मरी है, तमाशा बना दे हम आई हैं। हम मेहरारू छोड़ दे चले, लेकिन हम दारू ना छोड़ब, फिर कह देते हैं। सूरज देखा तोका जान ले, मार गुलार दे, तोहार जीजा ही, तुम तोका मारे सके देखा जान ले। हाथ मारे तो और कैसे मर पे आप? हम तोका बताओ, तुम बार बार आओ ना पाओ, हम एकदम पाक गया है, तो तीसरे दिन, दूसरे दिन हम कहीं पहुंचे क्या? इनका हमरे साथे ना रह गया बस। तो का करें? जा लिया है आपने उनका। इनके पहले एक लूगा उगल है, इनका कहते ले आप नैहरे जाएं। अब वहीं चली जाइए नैहरे ससुर, शादी ब्याह खिलवाड़ समझ ले यहाँ, बार बार बाहर ब्याह करावा जाए। ना रही, साथे बता देते ही, जहाँ रहे को जहाँ पे रहे। हम कहा देते सुधरबे कि नाहीं? ये पहले बता दे, जुबान लड़िया तू सब एक बहिनी बियाह मेहरारू और इनकर बहिन बियाह के गया, तू जानत होबे ओकर कैसे कदर होती है। लेकिन हमार कदर ये कैसे करता है, ओकर ये हम जानते ही। हम कहा कि भैया चुप रहा तू, हम ना तुम दोनों ने समझ जीजा। नहीं बैठा, इनका समझा के ऐसे तरीके से समझाओ कि ये सुधर जाए। तू सुधरबे कि नाहीं, हमका बता दे सूरज आज साफ साफ बस। लगा दे तो काहे ना सुधर जीजा? तोका बता दिया एक चीज, तो अबे तक तो बता रहे, तो नहीं आवत ही हम। काहे के तू मारत है रोज रोज? जीजा, तोका आज बता देते ही हम, ये तो क्यों बताए ना, लेकिन तोका बता देते, आज से जो हम मारे रही नहीं। चला, कौनो बात ना, देखा तू परानी हो तो रोज तू ही मारा था, एक आदमी नहीं मार दे का भा? ते हमका मारी है? सुना, ये आटे दरुइये बोलती है, सूंघ ले मुंह ना। अरे झरा कहाँ छगड़ा ही आवत बाटे, हमका खुद ही लागत है, साला पता ना के तोका लागत है हम इनका मार देबे? हमका ना लागत है, लेकिन अब बताए सुनत है। हाँ, सुनत है। झूठ पूरे बोला कहाँ चाहिए, निकारी घरे से भागे हियाँ से। नालायकी कुछ हद होत है, कम से कम सुधर जा, कम गाँव देश परिवार मनई देख के ओकरे कर, इतना मार दे हैं, देखो तो कुल फूल गया अब। पता, जौन जौन से कोना पड़ गया है, फूल गया है। जीजा, जीजा हम सुधर जाए, लेकिन क्या देखा था चक्की कैसे हमसे सब ज्यादा दारू ज्यादा हमका ये बिगाड़े है। तो यार दारू ये छोड़ देते हैं तो हम कहा थे सब अच्छा, जब ये सुधर, मतलब ना बोलते हैं, हमका ना मारते हैं, तो हम सही से ना बोलते हैं सी। हम एक बात कही, ईमानदारी करबे? बतावा। हम कहा थे अगर ज्यादा उबियाई जाओ तो बदल ले मेहर। हाँ, बदल ले। का कहा? का बा? तो हमार बहिन लागे है। अरे, ते तो हमार सरहज लागे। देखा जीजा, मजाक न करा, मजाक करे के समय ना आया अभी। हम मजाक ना करते, सीरियस करते, तू अघाई गया, उबियाई गया, एकरे बरे कहते ही, अगर भाई पर गया, और खुशी है हमका। नहीं, ज्यादा हो, तू ही चला जा। काहे जाइए, तू ज्यादा ना बोला करा। एक जने भगावत है, एक जने बुलावत है। चूतिया समझ लिया का कि हमारे यहाँ यहीं बगले का तू घर आके भाग गया तो तेल लगा। इस तरह का है फिर? पहले सुना, इनका दो चार डंडा लगाओ तबे सुधरी है। देखा था? का करे, पाक गया है तोसी एकदम। तू अपने आदत से मजबूर है, बस जान ले। तोका बुलाया, ये मरवावे ताई? मरवावे ताई आज फैसला कर दे, हम ना जाने कुछ। ये बतावा, हमार, कहाँ गए वो? रोज किचिर किचिर नीक लागत है। कहाँ गए तोहार छोटकउआ हिमरजवा, कहाँ गए? चला जीजा, देखा वहीं बहरो हुई हैं। चला। चला अब तू हूँ, लंबा दांत हम ना जा भाई। तू सब जा। हमार मूड ना खराब करे, तुम्हारे आज ही कम कम ओकर इज्जत करा। हम कहा थे जाना। हमारे जितने दरुए चढ़ी भाई उतर गया, ये छिन भर उतरे का जान लिया। तो तुम्हारे को उठ गया, चला आवा, शराफत से। चला, ता कहा मान लेते हो, तू जान, हम जाइत ना। हम जिद्दी बनाई है। का भा? वाह, बता, देख लिया। ए, इमराज, यहाँ बताओ। यहाँ बताओ, तोहरो बताई थी हम। हाँ, यहाँ बन प्रधान। जान तहाँ रोज होत रहा, धागा सगला, गुजरी तो भवे आई जात हैं। का बाटे, आवत ही। का करत यहाँ माई? भले है? हाँ, भले। अब का करत यहाँ? ए, सब खरगोश झुरवावत है। झुरवावत गया है? हाँ। अच्छा, मतलब घाम लगवावत गया। हाँ, हम लोग के घाम लग गया। चला ठीक है, और तू बैठ के हियाँ खरगोश झुरवावत गया है, और घर में का होता है, सब देखत गया है? का भा? इनका सब तो रोज के कचर बचर रहता, का करी? दिमाग खराब हो गया, हम तो कह दाए हम आई। अब हम हर जा का तुहू करता है, आ इनका सब कहाँ झगड़ा रोज मचाए रही, रोज जब देखा तब कचर बचर, कचर बचर हरदम चलत रही। एक दिन समझा के जा, दूसरे दिन फिर उहे होए के बाय सब घरे में। ऐसे हर नहीं खाइए यहाँ। और हंसावत हमारी बगल, इनके सारे समझ में ना आवता है। पड़वा ऐसे हो गया है, एक पैसा सहू ना है ना, पिए दारू। का, ओनहु कहाँ कितना हम बोलत रही थे, लेकिन ए, हमारे को मनबे ना करत जात जातन। हाँ, हाँ, कह के फिर पे उसे। जब इनके मुँह चक्की चला रहा, का करी हम? अरे। एक काम बताओ भाई, का चक्री से चलता? बताओ, हमार रोज पी के आई है, गरी आई है, मरी है, तो का चक्री से मुँह चलता है इनका हमार? अरे तो उतने चलाओ, जितना चलाओ, दुनिया पियत बाटे। अब देखा, मत एक तरफे तू बोलत हो, बस लागत रंज। कबो एको दिन डांटे फटकारे ना दे, ना मारे है, ना गरिया है। बहुत डांटी थे, लेकिन अब का करे, मैं आप लड़कियन के जानता है, ज्यादा बोल दिया तो हुआं भागिए, हुआं भागिए, हम का करब? नमस्ते जी। अरे बादम धइले, हाँ। का है का? तोहरे ना समझ में आवत है, घूमत है, का करत है इसमें घरे में? इ तो रोज काम काज आटे, तुहूँ जो ना प्रधान बना था हमरे घरे गया। सबे तो यार खिलौना समझ लिए यहाँ। खिलौना के सब करते हैं, का करी, दुनिया जो ना हंसत गया, का करी हम जो ना। उसे दोनों जने हंसावत, हंसत गया है। मारे यहाँ नहीं, दू जने मारे मेहरारू मन से दू है ना, मेरी ना समझ में आवत है कि काज नहीं कैसे सबे, घर संभारी है, जिम्मेदारी कब समझी है? का समझी है, ऐसे करी है। एक दिन 10 रुपया कमाइए, 20 रुपया का जलक दारू पी लेंगे। और 1 रुपया मेहरारू कहे कि मेरे जीजा हमका ई ना, ना, ऊ ना, ना, खरीद के देबे ना करते, या तो करे, देबे हम। हम रहबे ना करबे घरे में, हम चला जाब कहूँ देश परदेश। चाहे जहाँ जाबे, चाहे जहाँ जाबे, बिनन के लिए जाए, तो आज उन्हें छूटे का जान ले। हम लिया ही ना जाब। तू तो ये एक साल से कहा था, हम इनका जो ना लिया ही ना जाब, हम इनके रहबे ना करब, का बात सब करता और उनके बिना रहिए ना। हाँ। मन नहीं लागत ससुर के नाती। भागी हुए चौथे दिन परदेस में कतो टिकत है एको दिन। जब उतरे तो चला आएंगे जो ना घरे। लाद के ले जाबे चाउर नून तेल दाल, उहो धाई वहीं चला गया। रोज ना हो जाए के। हम चला जाब, अब के उबे ना करब साल, 2 साल। कहबे करत है। अब की जाब, उनका ना लिया जा, हम पहले बता दिया अम्मा, हम लिया जाब ना इनका हम। तो दिखाओ जिन पर है हम, तुझे बता ना ऊपर। तो इनके चक्कर छोड़ा, तब देख लेंगे, दोनों जने यहाँ खर्चा पानी हम जात ही। हम तो अबे यही। जा। अम्मा का बताएं, घर में जौन जौन मार मारत हन कि हम ही जानत ही। हमरे सामने मारत रहा। नहीं, ये बहुत गलत कार्य है। एनहु मारत हन जौन है। देही देखना कैसे बाटे। देह दे सुइया के लाते उठे ना पावत होइहें। अरे तो यार, तू फालतू ना बोला करा, जौन तोहार नहीं जीजा, गलती दोनों देखा? जने तो का, का कहत रहे ना, मारत देखत है तू। अरे हम ये जो ना गाँव गाँव घूम देखत है, तू हमका बतावत क्या? गाँव गाँव घूम के देखत, अपने भैया के हरकत देख ले पहले। हरकत हम सबके देखत है, ठीक है? तोहरो है गलती, नहो गलती है जीजा, ठीक है? तो का करे हम आए? के के यार सबसे ज्यादा, ओका बताओ पहले। ए, पियत हाँ, दुनिया पियत है, ठीक है? हाँ, दुनिया पिए के तू ऐसे करे फिर नहीं तरह। ए, हम तो करबे कर, भाई से बात, छोटा भाई से रहबे हाँ, करे। तो उनके लायक ये नहीं नाश करिए, इनके बियाह जिन करू, तो का बता देते। एक जने कह के भोग ली नहीं, हाँ। हमरे पास का नहीं। कोनो करिए हम कमा करब ना, काहे ताई परदेसवा जात है। समझ बात हमारे करबे ना कर बियाह है। हाँ। जानता जीजा, दोनों जने गुटिया, एनहु ऐसे चोरी चुपके जात हन, कतो उ कहीं मीठी सुपारी कतो को ज्यादा तो पहले हमारी बात सुने। हाँ। अबे तू इन्हें चक्कर में पड़ा ना, अगर ध्यान कतो मान ले मारे अगर जाए कुछ कह करा दिए ना, तो चला जा, जब सबके जोने कात कूला खेतवा बढ़ जाए, वो चली गई। जान ले। हम सुनत सुनत उठ जाई गए ही ना, हमार भगवान मौत देत हैं, हम मर जाई कि हम घर छोड़ के चली जाई। अब हमारी बात ये, जोन देख ला, जाई हम महतारी हैं, कम से कम मुँह देखा करा। हमार कहा माना कि अब तू सबे सुधर जा, जा, हमका आवे ही ना पड़े भाई, बस इतना जान ले जा। तू है चूतिया, समझा? साल भर में कम से कम एको दिन खाली जात है। अरे तो बाबू, एक ना पूछतन का ना बात हो रे। देखत है, मेहरारू सकल यही। अब उन्हें तो चढ़ा लेबे दारू, राजा हो जाए, वैसे लागे कुल मालिक तू ही ना पूरे दुनिया के। का करी? अरे तो जो ना खरीद के लाके देबे कि जाबो का हम खरीद के लाए? का ना है ना, हम का कही? तू खरीद के लाया, तू जानता है इनके अंदर की बात। कैसे ना जानता है, हम दोनों मिला जाबे के लावा इनके सामान में। बड़े भैया में, हमारे बड़के भैया सब पैसे देते हैं, भौजी सामान ला, हाँ, हम जौन देते हैं ना, लावे भी ना, ओकर ले जाते हैं, खर्च देते हैं दोस्तन में, पार्टी कहीं की। कतहूँ लगावत ही। अब तोहका सबे का बताई, हम बहुत मजबूर है ना भाई, यही मारी। जीजा कहना है हमका बक्सी, तो का? देखत गया, ये इज्जत होत बा हमारे, ये होत बा रोज रोज आवे से। अबे पहले सुना, तहार इज्जत ना होत, ये हमार कौन इज्जत होत है? पहले बतावा। सोचा। अबे सब दोनों जने जान गया है, का करबे? अरे बेचारी के हमें बहुत दया आवत देखे पे। देखत गया या, एक समय आ गया कि काने पहले, अखी पहले ना बा। का जौन वहाँ अंदर वो मारे ने, गिर गया वो कनुआ का, उनके डर से। सब जौन जौन मारत मारत हाँ कान सान सब झूल जात कान गिर गया तो बेच खा लिए। मारे के झुमका के भाई खबरे। अरे यार। चक्के में चलावत नहीं, हाँ। तो होता तो मारते हैं इनका, ऐसे बोलत रहे। हाँ, इनके आदतियों उनके खराब, ये बहुत सही कह रहा, तू हमारे तरफ मारे होता तू तो। ये जम का अपने खेलिया चला, हम ना रहे हैं। देखा, अब तो हाथ जोड़ लेते ही। दीदी के लगे रात तो जीवान हो जाए, लेकिन इनके साथे रात तो हम कैसे मारी डाली अब है। जैसे बीतत यह है, वैसे बितावा। अब तोका बतावत ही, सुना हमार बात। तनी के ना, दो चार दिन तू ढाक लतिया देबो करा, वही अंदर अंदर बा। का करी लतिया, ई तो बदनाम हमई नो के, ए नहीं अरे, तो वैसो तो होत गया है, तू है जी कुल डुग्गी देता है। तू जा अपने घर, ये तू हमारा घर बदनाम करा है, जान तू, जा, जा, जा। उठावा इनका। जैसे हमारा चला, ये नीक हो जाए, खराब हो, देख ले। जा। तू जने बहुत नीक कहत गए, देख ले। वो सब खराब है, हम जाते ही, जाते ही लौट जाओ ना, आपस में जा, ख्याल ना रखो। बा, तू बैठ जीजा, हमको लिया चलो, फिर जाए। अरे, तो हम कहाँ लिया? चले, चले, बहुत, बहुत। ना, देख, हमारी इज्जत होत गया है। आज बाद आऊँ ना, तू आप ध्यान रखू बस। हाँ, जा। जब मार खा लेंगे तो देखे फिर ये इज्जत का तो हो सकते हैं। का इज्जत माई? तो उसे जेठ बड़ा है। इज्जत एक, उनका हो, जेकर जौन हरत क्यों होता है? इज्जत होता है। इज्जत ना, हमारे इज्जत ना लेना, रोज रोज आवत है, ये तो रोज रोज आता, तब तक इज्जत खत्म हो जाती है, ठीक है? जब रोज पहले का दिन मार गोलार दे अब, थाना पुलिस झेले, फिर ओमा जीजा जिन पूछे। के का मार गोलार कहा था तुम? आज जेकरे साथ वो करत बाटे सब तुम मिलके। समय सब होइए, ठीक है? तो चला। रहे तब तू आए। समझे? हम जाते हैं, हम जाते हैं, आप दोनों झेलत जाया। हाँ, जा। बहुत जीजा गुलाब समझत है, इनका वही बताई। माई, चला तू चला। तू जा। तुम्हारा कान सन फाट गया। का करी यार भैया, जानते हैं, अगर तू होता ना, तू कमर तो किसी चक्की से मुंह होके चलत रहा। तो मारा था नहीं, उस मारा था कि अंदर अंदर दर्द हो, ठीक है? कहाँ मारी फिर? अरे पगला, हम एक ना कहते हैं, हम कहते हैं, तेरा धूस चोट मारा करा है, धूस चोट। ठीक है। समझे? अब तू मार देता है, जौन है, जीजा रे दिखा देती हैं, जौन है, जीजा रे, जौन है, तू कहबे कहनी है सबका। चला, वैसे मारब ना कि हाँ। तू चोट अंदर अंदर हाँ। जान दिखाओ लाइन तनी तू कम पिया, ठीक है? अरे यार, हाँ। चला, पहले कहूँ व्यवस्था व्यवस्था देखा जाए। हाँ, चला, चलिए। चला।